लाइन चोरी करत है ना, आज बताई। का कहिया के ना, जवन जवन फाइन मारब सबके ना, यूं लट पलट पड़ी खड़ाई। बहुत लाइन चोरी करत है, हमसे चोरी। अधिकारी है अधिकारी, जेल में भरवा देब जे अगर लाइन करे, 70 लाख के मार दे, फीस उलट जाई एक कदाई में। चलो यार। घरो के बा ना, आज बिजली चेक बहुत तेज होता टे, अगर पकड़ाई जाए तो जानते तो बहुत फाइनो। आपके यहाँ बिल आया है और जो जो अगर हमारे इस अधिकारी कटिया मारेगा। कहाँ, हम तो ना कटिया मारे हैं। कटिया अगर जे मारे, अगर हम पकड़े, मारब 70,000 फाइन और ऊपर से जेल। अरे भैया, ये तो हाथ मारे हो कटिया, ओके क्या करना, हम तो कटिया देखा था, तो लगाए हैं। तुम्हारे घर में लाइन है, पड़ोसी तुम्हारे बताते हैं, रात में बत्ती जलता है, जमीन के अंदर से केबल जाता है, कहाँ से आता है? कहाँ केबल लगाए? कतो देखा था, कतो निकला बा केबल? तुम्हें देखा केबल ऊपर से लगा था, जमीन से केबल लगाओ। अगर हम अब चल रहे चेकिंग तो करेंगे अभी तुम्हारे घर में, हाँ। अगर निकल जाए बहुत तगड़ा जुर्माना लगे ना, अब्बे बताई दे। अरे भैया, हम कहीं नहीं लगा है केबिल, देखा तो ऊपर से तार गवा बाटे है, के बताए तुम? इधर उधर चेक करी पेड़े पे। जा हम चेक कर पेड़वा लेना। तो ना, खंभवा नहीं डाल, पेड़वा का अंदर फाड़ के लगी उतरवा। अरे पागल है, जा, तो जा। देखे तो। जा चेक करा। कहाँ है आ केबिल? इधर भी ना चेक करी। अरे, इतना मोट केबिल जमीन के अंदर से आएगा? इतना मोट केबिल। इधर आ। इतना मोट केबिल ये है, इतना मोट केबिल, इसमें पत्ता कहाँ फरा है? सेमे के पेड़ है, सेमे का, तुम्हें कुछ समझ में आवता है? इतना मोट केबिल हम तुम्हें इन्हें लगाओगे? केबिल आई है रे। अरे तुम्हें का मालूम बाटे केबिल है? चश्मा ना ले, इता सेमे बिया हवे। तब का अधिकारी? केबिल ना आई हवे। हाँ। अधिकारी से ऐसे बोलबो। और जुर्माना मार दे बिना गलती के। अरे साहब, गलती हो गया। ई देखा था, सेमी के पेड़ है, वो ऊपर गवा देखा था, ई लगाए है। तुम्हें केबिल समझ में आवता? हम सोचे ही केबिल हवे। चश्मा लगाए के चला करा ना। ऐसे और केहू कैसे झूठ पूरा ऐसे मार देबा, फाइन कहाँ से भरे हो? झूठे बात लिख देबा कि केबिल नीचे से लगा गवा चोरी से। अब आए तू फाइन मार देबा, अधिकारी बड़ बड़ ना बोले चाहे। अधिकारी है, साहेब है, कुछ है, एकर सही से आप आपे चीन्ह के बतावे का हौ नहीं, तोहे का देखाती? केबिल है का है? सेमे पेड़ हवे। तो कैसन केबिल बतावत है? फरा हो रहा बा। अरे कुछ झुराई बहुत फरा, तब अउबे नहीं कि चेक कर कर तोहे देख के ले जाता खाता। चला इसे मान ले यहाँ, चला रुका घरे चला था। हाँ, जा अरे, देख लिया। फिर हम चला, तू चला। तोरे खुदे ना विश्वास है, जा देख लिया। अरे। अब तू एका कहाँ से केबिल लगावा? अबे, हम उधर से देखे, दू चार हम सोची पहले चली, देखी क्यों बा? हाँ, चला। अब आओ, चला, तोका दिखाई पहले। चला। तार हबे। चला, आ। खाते हैं अभी। इतना मोट केबिल कहाँ से आया था तुम्हारे घर? किसने खरीदा था? मीटर लगा नहीं है, कहाँ लगा है? टेप देखाता है, टेप मारे हैं, देखा था, ई टेप है। अधिकारी बार बार बोलना गलत बात है। ई टेप नहीं है, केबिल है, यहाँ साथ जोड़ा गया है। अरे साहेब, अभी ये फाइल लेके आए, रुको। तरवा टूट गया है, तब वैसे ज्वाइंट कराए रहे हैं। अभी हम अभी की अभी फाइन मार देंगे, अभी पूरा तार नहीं बचेगा। थोड़ा सा कुछ पैसा ले लीजिए, हम दे देबे बस, और का? हमका उजला अधिकारी मत समझे। तब कौन अधिकारी? बड़ा अधिकारी, बड़ा। सस्पेंड कर दे। अरे साहब, हाथ जोड़े भाई, कुछ लाइन फाइन जा पास भा कुल कटवा दे और पैसा ऊपर से ले। अरे थोड़ा पैसा हम तोहरा के भर देबे और हम चोरी वाला कुछ अपन 100-50 दे देबे। 100-50 नहीं, 50, 100, 1000, 50,000। इतना बड़ा फाइन मारबा तो हम देबे, तो बटबो ना किए घरे, कहाँ देब? मीटर कहाँ लगा बा? मीटरवा कहाँ लगा बा? मीटरवा अंदर हो, अंदरवा थोड़ो जाबा तू चेक करे, हम अंदर थोड़ी जाए देब अधिकारी के, हमरे घरे के बा देखत है। अधिकारी है, चाहे तो सीधे घर गिरवा देता है। गिरवा का देबा, कौन गलती इतना भारी थोड़ा हो कि तू घर गिरवा देबा। रुका भाई, पहले फाइन मारी, 12 मीटर लगा के किताबी लिख रही था ये भाई। तो मीटर जो ना रहे ना लगा तो नहीं तो लगाई गए ना। और लगावे घरे ना, घरे में लगावे सही बा, लेकिन हमका मीटर दिखावे। नहीं, मालिक बा ना, हम घरे ना जाए देबे। जब बाहरे हो कहीं देख ला। अधिकारी के सामने मालिक न फालिक। चलो कुछ पैसा वैसा ले लिया है थोड़ा। रहिया रुका, चलत है, देखा। का अंदरवा तक जाबा का? अंदरवा और छोड़ो। अंदरवा ना जा। इतना मोट केबिल यहाँ पर लगा है। तू कहाँ कहाँ काहे तू चेक करत रहा तू कौन है करे? इतना मोट केबिल। अरे, केबिल लाइन उतर क्या है? इतना मोट मोट केबिल में लगा बा। अरे। तो तोरा के समझ में ना आवा, चश्मा ना लगा। लाइन उतर जाएगा, पूरा पेड़ नाश हो जाएगा। जो हरा पेड़ काटेगा उसका जेल होगा। अरे, तू केबिल दिखाता ही। सब फेस का ये केबिल है। तुम्हें पत्तियाँ कुछ झलकता कि नाहीं एमे? पाती ओती कुछ देखा था कि नाहीं? पेड़वा कौन हवे? अरे, यही निचवा से कुल पाती ओती कुल देखा था ऊपर। केबिलिया में तुम्हें पाती निकले, पेड़े में पाती निकले? ये पत्ता तो मनी प्लांट का लग रहा, पहले सो देख। अरे! हाँ साहेब, ऐसे तो आप दिखाते ऐसे ना, एकदम हराई गई। ऐसे आप केबिल चेक करे आई हैं ना, ऐसे पेड़ के बताई देही, ऐसे कहीं बताई देही। केबिल देख के तब बतावा करन, केबिल हो का चीज हो ई? हमका बस सिखा बैठा अधिकारी है। अधिकारी है तो एका देखा पहले कितना पाती निकलत तारे ओथा में। तब ई कौन केबिल हवे ई? अरे केबिल नाहीं हौ ई, ये टूटा बा यहीं से। अच्छा। चला अरे कौनो बात ना, अभी तोरे घरे बिल जमा करो कि नाहीं? बिल हमार कहीं जमा भवा बाटे। बस। तू सोचा था दोहराई तब चेक करे ले लेबे क्या? जात है। हाँ जा। आज के बाद इतना मोट केबिल ना लगाओ चाहे। अरे का पगलान हो साहेब, देखा था ई केबिल हम? ऐसन पेड़ ना लगाओ चाहे। तब का? अधिकारी के डरावन नहीं। जात है। हाँ, जा, और की चेक करा, देखा, पाई जात है कि नहीं? पेड़े पौधा देखिए, ओकर केबिल बनाई।